ए दुबे जी, ए दुबे जी, मतलब स्वामी रुक जाओ यार, वार्निंग वारर बहुत होई के सवेरे सवेरे। हाँ, अब नाहीं, अब कइ पाइब, हम थक गए भाई, हमार गोड़ पिराए लाग यार। तू तो जो है एकदम बेलाग दौड़त बाटे, हम नाहीं अब इतना दौड़ पाइब। का मर्दवा, रह गयो जिंदगी भर फोंथै, मॉर्निंग वॉक कही जात है। अरे है, तो हमरे लोग काहे अगुआ तुहें बनाए ना, काहे अगुआ बाटो हमन का? इतना पढ़े लिखे हुए तो तुहें अगुआ रखित, बताओ। हाँ तो दुबे जी, कुछ राम चर्चा कहल जाए। सुनो बच्चा सुनो, जब भगवान के चर्चा कहत हो तो सुनो। शंकर भगवान के आराध्य राम भगवान हुए, राम जी के आराध्य शंकर भगवान हुए। सुनो बताइत है सबके। जोड़ कर हाथ बिनती करो शंभु की, जिनकी लीला जगत में सुविख्यात है। भंग खाते हमेशा चढ़े बैल पर, मस्त रहते गले सर्पों का हार है। भंग खाते हमेशा। माता गौरी हमेशा बूटी पिसे, भोले बाबा न देरी करें खाने में। राई पर्वत करें, पर्वत राई करें, ये खिलौना है भोले के जान में। राई पर्वत करें। हे हनुमान बिनती करो जोर कर, कर कृपा की नजर नाथ इस भक्त पर। हुई तेरी कृपा, हुई तेरी कृपा, तर गए पातकी हम सब, आए हैं तेरे शरण कर नजर। हुई तेरी कृपा। अरे भाई, अब भगवान भोलेनाथ के और हनुमान जी के होइ गए। अब आओ राम जी पर। देखो, राम जी के जौन बात है भैया कि राम दुई शब्द से, दुई अक्षर से बना है राम। रा और मा दुई अक्षर से बना है और सबके नाम मा राम आवत है, दुई अक्षर बचत है। कैसे कि अगर चाहे तीन अक्षर के नाम होए तोहार, चाहे चार अक्षर के होए, चाहे पाँच के, चाहे 10 के, चाहे 50 के, जितना चाहे जे अक्षर के होए, आपन अक्षर गिन लो कि कै अक्षर के नाम है। ओकरे बाद देखो कि राम बचत है कि नाहीं बचत है, दुई अक्षर बची। हम बताइत है कैसे। अरे यार दुबे जी, मर्दवा के काव कहत हिया? हाँ, हमरे लोग के नौवा में भगवान राम के नाव है का? बताओ, बताओ दुबे जी, कैसे? नाम के अंक को चौगुन करी, पुनि पाँच मिलाई के दुगुन कीजे। आठ का भाग दिए रघुनाथ, बचे जुग अंक तहाँ चित दीजे। नाम के अंक को। कैसे दुबे जी बताओ, हमार नाव जमुना हुए, हाँ? हमरे नौवा में कैसे भगवान राम के नाव बचत है दुई अक्षर के? तनका हमें समझाओ। हाँ, जैसे जमुना मा तीन अक्षर है बच्चा, तीन अक्षर, या, मा, ना, तो तीन अक्षर है। अब नाम के अंक को चौगुन कर, चार गुना करो ओकर, तो तीन के चार गुना होइ गए 12, तीन चौक 12। और नाम के अंक को चौगुन कर, पुन पाँच मिलाई के वहाँ पाँच मिलाई दो, 12 और 5 17। फिर दुगुन कीजे, 17 के दूना कितना भाई? 17 दूना है 34। अब 34 मा आठ के भाग दे दो, तो आठ चौक 32। दुई बचा ना शेष, दुई बचा। तो वह बचे जुग अंक तहाँ चित दीजे। दुई अक्षर बचत हुए राम, राम का नाम बचत है। हर नाम मा यही प्रकार से देखो, जोड़ो तो हर नाम में भगवान राम का नाम है। बड़ा होशियारी दाबत है हो दुबे जी, हाँ? अरे एक ठो कहूँ बैठ के हुई, बैठ के हुई नाव, हाँ? तनका हमार बताओ, हमार खेलावन दास के नाव बताओ, कहाँ राम के नाव बचत बा? खेलावन दास के बताओ तनिका, आपन तनिका गुड़ागड़ी कई के देखाओ। भाई देखो, समझो बात, खिलावन मा जैसे चार अक्षर है, अब चार अक्षर का चौगुना करो, चार चौक 16, चार अक्षर का चार गुना, चार चौका 16, तो नाम के अंक को चौगुन करी, पुन पाँच मिलाई के वहाँ पाँच मिलाई दो, 16 5 21, फिर दुगुन कीजे, 21 दूना 42। अब आठ के भाग दो तो आठ पचे 40, दुई 42, दुई बचा, वह राम के। हम जानत रहे ना कि होशियारी गाँठत या दुबे जी, हमार नाव खेलावन खाली थोड़ो बाय, हैं? हमें वैसे सब खेलावन कहत बाय। पूरा नौवा हमार जान तो का है, कब्जे उब्जे पे खेलावन दास है। खेलावन दास पे देखाओ कि दुई बचत बाय, भगवान राम के नाव दुई अक्षर के बचत बाय। हाँ, तो खेलावन दास मा छह अक्षर भय, अब छह चौक का भय, बताओ। अरे, अमहन कमन बहुत बड़ा पहाड़ा है, छह चौक 24 होत है, और का? हाँ, देखो, दोहवा काव कह रहे हैं कि नाम के अंक को चौगुन कर, अब चौगुना कइ दियो, पुन पाँच मिलाई के, एकरे बाद पाँच मिलाओ, वहाँ जोड़ो। हाँ, हाँ, 24 रहा, हाँ, 24 में पाँच मिलाई लो, तो 24 5 29 होइ गए। अब बताओ दुबे जी। पुन पाँच मिलाई के दुगुन कीजे, अब 29 के दूना करो। 29 दूना 58। हाँ, तो नाम के अंक को चौगुन करी, पाँच मिलाई के दुगुन कीजे, आठ का भाग दिहे रघुनाथ, बचे जुग अंक तहाँ चित दीजे। बच्चा, अब आठ का भाग देओ 58 मा। ठीक है, 58 रहा, हाँ, अब आठ के भगियो दे दीत है, तो आठ सते 56 और हाँ, शेष जौन है, दुई बची। हाँ हो दुबे जी, सही कहो आप, दुई बचा। देखो, देखो काका, दुबे जी के मजा लेत रहो, लेकिन देखो दुई बचा। हाँ हो, हाँ, दुई बचा, सही बात है, दुइये बचा। देखो काका, हम तुम्हें बताई था ना, अंत मा दुइये बची, राम नाम मा दुई अक्षर है, अंत मा दुइये बची, यह कामे आई अंत तक। तो कुछ दान पुण्य किया करो, बहुत कंजूस हो तू, दान पुण्य कीन करो। और आपो लोगन से कहित है, हाँ, दान पुण्य कइ दिया करो, जिंदगी में और कुछ साथे जात नाई। हाँ, भगवान की, हाँ, यह दुई अक्षर के जो नौवा है भगवान राम के, यह कामे आवत है और कुछ रहत नाई है। अब चलित बा, कोयर वोयर काटे के है, हमार भैंसिया और गैया जो है, जानवरवे कुल हमें अगोरत हुइहैं। हाँ, और तब तक आप लोग चैनल हमार सब्सक्राइब कर लियो। जिन लोग चैनल नहीं सब्सक्राइब कियो भाई, देख लियो तो वीडियो, हमें बहुत ही कष्ट होत है, वीडियो देख के चला जात हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते हो, भुलाए जात हो। तो भैया लोग, जो नीचवा बटनिया लिखा बा सब्सक्राइब, ओका जौन है दबाई दियो, बगलिया में घंटिया बा, ओका हिलाई दियो। हाँ, तब तो जानी दुबे जी के तोरे लोग बतिया मानत हो। हाँ, तो आप लोगन के ऐसे ऐसे एक एक ऐसन हम चीज, कहानी, ऐसन ऐसन चीज बतावा करब कि आप लोग जौन है बहुत ही ज्यादा ओका प्रेरणा पइबो और शिक्षा पइबो। तो ए नाते चैनल सब्सक्राइब के रहबो, तब्बे हमार वीडियो आप तक पहुँच पाई और यूट्यूब वाले तब्बे आप तक हमार वीडियो पहुँची। ए नाते चैनल सब्सक्राइब करके धइ लियो। हाँ।